देख ले बच्ची, यहाँ हमार सबके आय, ई हमार पुरान घर रहा, बहुत बड़ा घर रहा। अब एका छोड़ के हम सब दूसर बनवाए लेन, अब दूसर का छोड़ के तेसर बनवाए लेन। हाँ दीदी, बड़ा बड़वार तो देखात है, लेकिन कैसे टूट फूट गए इतना? का बताई, साझे चीज सियार खात है ना। पता है, जब हम बियह के आएन हैं, तो यही घर मा हम उतारी गएन हैं। ई अंगना चारों ओरी भित्तर रहे हैं, यही घर मा हम उतारी गए रहेन। अब एहमा हमरे चारों ससुर का हिस्सा तो रहा, अब सब जने निकरी निकरी बहरे बनवाए ले हैं। अब एका कोई बांटे का राजी ना यहाँ कि बांट ले। अब हम ई सोचत ही कि अगर सब जने आपन आपन हिस्सा दें, तो हमहिन एका लई ली और यह पर हम आपन अकेल बनाए ली। ए जीजी, ई तो बहुत बढ़िया बात तू सोचे हा। इधर फैलहरा है, उधर बेशक तू सब मकान नवा बनाए हा, लेकिन दुआरे इतना जगह ना बा। का बताई बहिनी, एक जमाना रहा जब हमार चारों ससुर एक साथे रहे। टिबिल रही हमरे, ट्रैक्टर रहा हमरे, गाड़ी रहा हमरे, भट्ठा रहा हमरे, सब कुछ रहा। छोट मोट राजा रहेन हम सब, लेकिन अब सब अकेल रहे के चक्कर मा सब सत्यानाश होइ गा है। अब तो पहिले ससुर मा बंटवारा भा, अब सोचा अब बेटवा पतोह करत हैं, अब ओकरे बाद हमें लागत है हमरो सबके पतोह अलग होइ जइहें। एक चीज तो हम ई देख लेहन बच्ची कि जैसा तो प्रॉपर्टी छोट होत जात है, वस हैसियत घटत चली जात है, वस औकात घट जात है। हमार सबके तूती बोलत रही, जो हमरे सब साझे में रहेन। चारों ससुर के खेती एक्कै में होत रही, एक्कै जगह अनाज पानी आवत रहा, ये इतना बड़ा अंगना धरे का छोट पड़ जात रहा। लेकिन आज देखा कि बोरिया बोरिया में भर के आवत, बखारी में भर लीन जात है, तब के अब कउनो बात ही नाय रह गए। बात तो सही कहती है दीदी, जब तक परिवार एक साथे रहत है ना, तब्बे तक प्रॉपर्टी बन पावत है और तब्बे लोगन में नाम होत है। जब अकेल अकेल होइ जात है आपन आपन, तो नाम बुझाए लागत है धीरे धीरे। एक एक अकेल अकेल चाहे जितना बनवाए ले आप संपत्ति, लेकिन कुछ बनत नाय, बस केवल नावे भर का रहत है। अरे, एक बात और ना जानियो, एक बात यह रही कि तूती बोला के मतलब रहा, गांव देश वाले डरात रहे जब हमार सब ससुर एक्कै साथे रहत रहे और जौनी ओर निकरत रहे, चारों जने चार क्षेत्र के समझ जा मालिक रहे। केहू लड़ाई झगड़ा में तेज रहे, केहू दिमाग में तेज रहे, केहू कामे धामे में तेज रहे, केहू खेती बाड़ी संभारे में तेज रहे। तब बड़ी एकता रही चारों भैया में, कोई बाझे का ना तैयार रहा। अब तो हमरे हियाँ जितनी झगड़ा कोई घरे ना होत है, खेते के, नाली के, मेड़े के, जे कुछ भी ना है ना गाँव में, वो मुड़ उठाए चले आवत है ओरहन दे। और पहिले हमरे सबके लड़के अगर मार के चलावत रहे, कोई हिम्मत ना रहत रही दरवाजे पाए के ओरहन दे जाए। यह फायदा रहा। हाँ, तो बड़े परिवार के फायदा तो रहबे भा। अब खैर दीदी, तोहरे हियाँ के बात ही ना, दुनिया संसारवे के नियम ऐसा है कि सब अलगे अलगे रहा चाहत हैं। अब तो केहू माई बाप का अपने साझे में ना रखा चाहत। अब तो सोचत हैं हम दो हमारे दो वाली कहानी रहे। अब ऐसे ना जानता है कि कौनो बड़ी संपत्ति ना बना सकते हैं। अथी आपन पेट भर लेते हैं, ऐसो आराम कर सकत हैं। और का, एक चीज के दुख रहा है कि करे का ढेर परत रहा, मेहररुअन के ऊपर ढेर बोझा परत रहा। मेहररुआ एका अपन बंटवारा कराए इनके दम ले, चारों सास बनवत बनवत थक जाए, चुकी जाए, खाए का न पावे, तो यही चक्कर में बांटी बांटा भय है। हमार बूढ़ा हम आएन, हमार बूढ़ा कहाँ, हमार पतोह ना करे, उनके हिस्सा के ना करे, उनके हिस्सा के ना करे। यही का लइके चाय चाय बाजी शुरू भय। तो हमरे राज तक तो कैसे ठीक रहा, जब तक दखिनहा आई तब तक ज्यादा होइगा। हमरे ससुर के लड़के बड़ा रहे, जल्दी जल्दी बियाह हुए लाग, तो सब जनी विद्रोह करे लागी। उनके सबके बिटिये बड़ी रही, उनके बिटियन के बियाह भा पहिले, हमरे सास के पतोह आई दू ठी, तो ई सोचे लागी पतोह कुल करे, हमार सास ना करे दी, यही सबका लइके बंटवारा कइ लिही। अब बंटवारा कई भा कि आज सब सिर्फ पहिरे खाए भर के सबके है, कौनो अलग से काम ना हो पावत है। नाही तो हमरे सबके हर साल जमीन लिखाई, मकान बनाई, दुनिया भर के काम भए। बाजार बाजार में जौन बना है कुल मकान, पहिले साझेन के आटे, आज सब बांट बांट दुकान खोल के जौन बैठा हैं। तब तो दीदी बड़े फायदेमंद बड़ा परिवार होत है, बस यह करे के गाढ़ है। ये है, जब से सब काम चोरिया सीख लेत गई, पहिले के मेहररुआ मजबूत ही रही, एक नाय एक मेहरारू 20 परिवार पाले के हिम्मत राखत रही, अब तो 20 जने मिलके केवल एक मेहरारू पाल सकत हैं, बस एसे ज्यादा कुछ ना। औरतन के ऊपर सब रहत रहा दारो मदार, घर गृहस्थी, कूटब पीसब, बनाउब खवाउब। अब तो सारी सुविधा होइ गए, तब्बो एक बूढ़ा बुढ़ऊ कोई नाहीं राखे के तैयार है। तो ई सब होत है ज्वाइंट फैमिली, संयुक्त परिवार के बहुत फायदा है तो कुछ नुकसान है। कामे के नुकसान है, काम ढेर नाहीं परत, अकेले होइ जात हो। और तो हारी बीमारी, नेवता हकारी में चार जने यहाँ चार जगह चला गया, अब चार नेवता एक्के दिन आइ गया तो अकेला दुर्गति होइ जात है। बहुत सारी चीज रही, लेकिन हमारे तुका एका सब देखावे के मतलब है कि देखा, कौनो हम कमजोर घरे में ना बियही गए रहन, बहुत अच्छे घर में, लेकिन आज एक बंटवारा के वथा से घर दुआर अलग होइ गया सब, अतनी प्रॉपर्टी संपत्ति ना रहि गया जितना तब रही। हाँ दीदी, ई तो होबे करत है। देखत हा भैया लोगे कि परिवार में बंटवारा भए के बाद प्रॉपर्टी बनावे में बहुत दिक्कत होइ जात है, और जब तक साझे में एक साथे सब चलत रहत तब तक बहुत कुछ कइ सकत है, लेकिन बंटे के बाद सब अलग अलग होइ जात, सबके अलग अलग खर्चा बर्चा होइ जात। लेकिन आज के जमाने में लोग एकल परिवार पसंद करत हैं, संयुक्त परिवार ना। हमार बात सही है कि नहीं, वीडियो में बताइए।